आज बहिनी हमार बहुत दिन के बाद मेहा कढ़ी भात बनावे मन कहि दिहिस, बहुत मन कहत रहा। तब हमार बूढ़ा कहिन कि दुई मेर कढ़ी बनाए डालो, एक ठो में दही डाल दियो, एक ठो में दही न डालो। हमें दही वाला नाय पसंद पड़त है, तो एक पाए हम अपना खातिर अंते दही बनाए थन और बूढ़ा खातिर दही वाला बनाए थन। बूढ़ा के दही वाला डाल के पसंद पड़त है, तो वह बनाए थन। आज जैसे कुछ नीक नोहर बनाओ ना बहिनी, तैसे कुल हमरे गौवा के टोला मोहल्ला काए पहुँच जाती, मांग के खाए थी, नजराए दिए थी कि लोटा लेके दिन भर दौरी करो, पेटवा झारे लागत है, इतना मिमुअर मिमुअर पेटवा पिराए लागत है, कुल नजराए दिए थी। अपने ही झिनकू बप्पा से नहीं कही थन कि तनी पल्ला लगवाए दे मुहारा के, कुछ नीक नोहर बनाओ तो कोई आवे ना, लेकिन का करें, सुनते ही नहीं है, कुछ नहीं सुनत है। और बूढ़ा हमार चली गई ही सरसों काटे, बुढ़उओ चला गए हैं, हमरे मरसेधु गए हैं, तो तीनों जन के थरिया परस दिहन है कि तनी सराय आवे वाले हुई हैं, अब्बे खाए लिए हैं। और तनी आपन कढ़िया बनाए लिए हाली हाली, अब्बे ये सब खाए हुई हैं, बस हमहू खाए लेबे। हमार मन कहिस आज फुलौरी और भात और धमकिया रोटी, तो धमकिया रोटी बनावे देते बहिनी लाल लाल। अब आप लोग का खाए क होई तो कमेंट में बतायो। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे कहाँ ही बड़की जिज्जी? आई रे हमार मैया, देखियो बहिनी, ललकी आई गे, ललकी का वजिया हुए सुनाई परत है, गोहरावत है। अरे जैसे कुछ नीक नोहर बनावो, तैसे इनको कुल के नुकनन के जानी कैसे पहुँच जात है महकिया, कि कुल मिला आए के पहुँच जात है। अब्बे जैसे आई ललकी, तैसे कही लाओ खाए ली बड़की जिज्जी, बड़ा नीक लागत है। और जब ना देबो बहिनी तो नजराए दी कि पेट झराए लागे। का करबे करे, बनाए ना सोचे ना कि दो तीन टाइम खावे बढ़िया से नहीं, तब आए गए। अरे अब्बे हेरत हेरत पुरबहियो ना आए पहुँच जाए, लाओ गोहराई ललकी कहिया नहीं कहूँ पुरबहियो सुन ली, तो वहू चली आई, तो वहू कहिया देख पड़ी तो हम खाहो के ना पाइबे। अरे का हुए ललका बहिनी, आओ आओ, ये भितरिया हन, बनाई थन खाना, आवो। अरे बड़की जिज्जी, आज कुल काव काव बनावत हो, बड़ा महकत है। अरे बहिनी, तोहरे घरो महकिया पहुँच गवा रहा। अरे नाही जिज्जी, जात रहे ना ऐसे खेते कहिया ना, तो तोहरे मोहरक जब पहुँचे तो बड़ा कस के महका, तो हम कहन लाओ देखी बड़की जिज्जी आज काव बनावत ही। तब आज बड़की जिज्जी कुछ नीक नोहर बनावत ही। अरे बहिनी का करे, यह कढ़ी और भात और धमकिया रोटी बनाई थन। हमार बूढ़ा आए कहिन न बनाए डालो, बहुत दिन हो गए बनाए नहीं रहा, तो यह बनाई थन बहिनी। और हमरे बूढ़ा कहिया दही वाला कढ़ी पसंद है और हमें बिना दही के पसंद है, तो वह दुई मेर के बनाए हैं बहिनी यही पाए। और सभे चला गए हैं खेते सरसों काटे, तो आवे वाले हुई हैं बूढ़ा बुढ़ऊ हमार मरसेधु, तो यही पाए खाना परस दिहने तीनों थरिया में। अब इहे तनी सरान नहीं तो खाए लिहे, जरत रही तो हाली खाई न पई हैं। अरे बड़की जिज्जी, आज तहार कढ़िया देख के तो हमरे मुँह में पानी आइगा, बड़ा नीक कढ़ी बनाई हो, बड़ा महकत है। ललका बहिनी, अरे गोड़ वोड़ धोए रही हो, भितरिया आई गई हो। बहिनी गोड़ा वोड़ा धोए लिया करो, ऐसे कि वही चौडगरवा कहीं आवत हो, आ कुल वही पहिया लड़कवे मोतत हैं, आ कुल वही पहिया कुल रतिया में है सभे पेशाब वसाब कई मारत है ना, तो वही कहीं आई ही, चप्पलो नहीं पहिरे ही, और कहूँ गोड़वा ना धोई होबो, तो हमरे मुँह में बहुत बड़े बड़े फड़का निकरत है। और हमरे न तो ना है, हमरे ही, अरे हमर सेधु के रे, खूब बड़े बड़े मुँह भरे में फटका निकरिया आवत है। जैसे तनिक छूत बितार परत है, तैसे फलका फलका निकरिया आवत है। बहिनी का करी, एक महीना दवाई करावे के परत है। तो यही पाए बहिनी तनी दूरे रहो, खैकवा हमार न छुयो। अरे जाओ बड़की जिज्जी, या हम देखो चप्पल पहिर के आयन है और तोहरे नला पहिया आयन है, गोड़वो धोए लिहन है। बड़की जिज्जी, हमरे कुछु नाई लागवा है। और तनिक भर हमार मना कहत है कि कढ़िया दे दियो तो तनी चीख लेलन हम। अरे ललका बहिनी, उ तो हम जनते ही रहन कि तोहरे मुँह में पनिया पहिले से आए जात है। लेकिन ललका बहिनी, अब यहीं बैठो, अब हमरे मरसेधु बूढ़ा बुढ़ऊ सबे खाए ले हैं, तब अगर बच जाए थोड़ बहुत, तो तुहें दे दे, एक ठो कटोरी में ले जाए अपने घरे खाए लिहो बहिनी। लेकिन अब ही ना देवे, जब तक हमरे सबे खाए ना ले हैं, तब तक कहूँ कम पड़ जाए, तब का होई? आई जाओ बड़की जिज्जी, ई दुई दुई कराही बनाए ही फुलौरी, अब ही तहार कम पड़ जाई, जाओ दादा। अरे जैसे तू ही वैसे बनाए हो, फिर कुले तब तहार कम पड़ जाई, आए? अच्छा हे जिज्जी, तो तनी हमें धमकिया रोटिया खवाए दिहो, लाल लाल धमाकी रोटी बनावत ही, बड़ा नीक लागत है, बहुत सोन लागत है, जब अगिया में फुलाए के बनावत हो नीक से तब। अरे अच्छा बहिनी, बनाई देब एक ठो तोहर संते और का खाई लिहो। अच्छा ठीक है बड़की जिज्जी, हम जाई थे खेते को जाई, खेतवा टहरी आई, तब आओ सबे खाए वाए, तब फिर तोहरे के लेके जाई, तब खाई। ठीक है बड़की जिज्जी, हम जाई थे। जाओ बहिनी ललका जाओ। देखा तो भैया बहिनी, देखा थी ललकी के, अरे ई क्या ने कहाँ सूंघत सूंघत आइ के पहुँची जात ही। जैसे कुछ नीक नोहर बनाओ तैसे आइ के पहुँच जात ही। देखा थी भैया बहिनी, अरे जैसे कुछ नीक नोहर बनाओ तैसे आइ के पहुँच जात ही। अपने झिनकू बप्पा से कहित है कि तनी मोहारक पल्ला लगवाए दियो, कुछ नीक नोहर बनाई तो कोई आवे ना, लेकिन नाई सुनत है, का करबे करी। आई ही ललकी कुल नजरिया आई गई ही, अब जो कहूँ ना देबे तो घर भरे का पेट झरी हमरे। अतना मेहनत से बनाए ना, आई गई मांगे। आई ललकी भतार काटी नहीं कहीं, ई के जानी कैसे सूंघत सूंघत आई पहुंच जाती। का करे, कबो आँखी तो देखे नहीं रहती, मांगे मांग खाती, यार बाहर, यार बाहर चट्टू गतन। हाँ, नहीं तो ये सखी सहेलन तई रोजी ना करे, हमेशा सखी उखी तोड़ देबे ना जरेबे और सखी उखी। हाँ, आई पहुंच जाती मांगे, कुल हमार नजरिया आई गई, रहे बनाइबो क्या ना, हमार मन कहत रहा खाए कहीं है, तो नजरिया आई गई।